हाँ बहिनिया, अब नेटवर्क पकड़त बाटे, अब बोल। कहत है ना बहिनी। हाँ, हाँ। ई ना लास्ट बार अगुआ भेजत ही तोहरे लइका के देखे खातिर। अच्छा, अच्छा, भेज बहिनिया, भेज। हाँ, हाँ। अब एतकी बार ना तोहर लइका पसंद आई, त हमका कहू मत। नाही बहिनी, भेज, हमार लड़िका के जाने पसंद आई जाए, अइसन कौनो बात नाही बा। अरे बहिनी, अरे बहिनी, काव कहत हऊ, 10 ठे अगुआ भेज चुके, कौनो पसंद नाई करेन। ई एतकी बार जौन भेजत ही ना, ई लास्ट है अगुआ, जान लू। एकरे बाद हमका मत कहो कि बहिनी हमसे कहेस नाई। ठीक है बहिनिया, ठीक है। कवन गलती तोर बा, कवन हमार बा? अब जे आवत बा, उ पसंद करे तब ना। हाँ, त अबकी बार मत कहू भाई, हाथ जोड़त है तोसे, हमका मत कहू कि लइकी खोज, लइकी खोज, अगुआ बताओ, अगुआ बताओ, ई कुल मत कहू हमका, बस कह देत है। चल ठीक है बहिनिया, भेज पहिले। ठीक है, जात है ना आज। ठीक है, ठीक है। हाँ, रखा दी बहिनी। चला रखा। चली बेटवा कह दे तनकी तैयार होइ जाए। आज देखुआर आवत हन लड़िका के हमरे। ओकर शादी होइ जाए तब अच्छी बात रही। देख भौजी, एक बात तोके बताइ देत ही। का? लड़किया पसंद आए तबे हम बियाह करब। त हमहू कहत ही ना, खूब अच्छे से देख लेहू, परख लेहू, पूछ लेहू, तोहका पसंद आई तबे हम बियाह करब तोहार। चला, जब पसंद आए तबे करब, अगर ना पसंद, कौनो चीज में हमका कमी देखान, तुरंत नहीं करके मुँह चली आओ। सही कहा तू, तू जैसे कहबू वैसे ही हमहू करब, और तोहका पसंद रही त करिया बियाह। आ जानतू नंदो, मिठाई खरीदत ली, इतना महंगा महंगा मिठाई बा कि का बताई, खरीदत ना बनल है। सोचलिए 2 किलो बतासा ले लेही। अरे, जब पसंद आए देवा जाए, ना लग चला आवा जाए, का जानती? अरे, मिठाइया बहुत महंगा रहला, रखे रखे दहिया लग जाए, आ ई रही त अपन पानी में बोर बोर खइहैं। माई देखात ना बा, भूत इतना तेज लाद बा, पता न तौने धरे तली जात है, तू तमदी में ना आवत। अरे हे बेटवा, ऐसे ही बोलबा या ऐसे ही डोलबा तू? भूत लाद बा दे, बहुत तेज भूत लाद बा। तोहई बिना तोहार मौसी आज अगुआ भेजे हैं। सही में? हाँ, देखुआर भेजे हैं। जा निक से आपन सज बज जा, कायदे से कपड़ा लत्ता पहिर ला, बरवा अरवा हे झार ओर ला। माई, माँ बियाह होई? हाँ। ए माई, बियाह होई। तब तो थीता ही बा। हाँ। लेकिन माई, ये तात ना समझ में आवत है। का? अदली बरिया जौन आए रहेन, हाँ, हाँ। उन्ने तहे रिस्पांस ना देहेन। का रिस्पांस दें? ई तोहरे पगलइये पे बोलत ह, तुतुरात ह, अउ कूदत ह। हम पागल थोड़ी हई। हाँ। हाँ, हमें पागल तू समझत हू। नंबर 1 लइके अच्छा, आई। पागल नहीं है, निक है ना? हाँ। समझत है। अच्छे से सज जे, अच्छे से पहिर ओढ़ के कायदे से बैठे, बोले जिन। तई माई, हाँ। दई तैयार होली ना? हाँ, तैयार होली। बियाह होई जाए हमार, लदत दे दोती, फाइनल लादत है। हाँ, हाँ, फाइनल लादत। ते भेजत माई? तोर मौसी। अच्छा, मौसी है हमार, त ताहत बा त हमार भला होय। हाँ। आ तोहन थब तुथ ना तई पाऊ। भैया तादन। भैयो हन बाहर में। त दाई हम तैयार ले ली ना? हाँ, तैयार हो। ठीक, ठीक। एतकी पारी देखुआर आवत हन, अगर हमरे बेटवा के सेट होइ जात ना, त बहुत अच्छी बात रही। एकर मौसी 10 देखुआर भेजत भेजत उहो उबियाइ गई, बहुत तड़कत झड़कत, कहत अब ना हम भेजब। एतकी पारी हे भगवान, हमरे भैया के सेट होइ जात त ठीक रहा अच्छे से। एक ही हमरो रोटपोई आई जात, हमरे भैया के गोड़वा बन जात त बहुत अच्छी बात रहा। चली देखी। अरे राम रे राम, एकदम हीरो लगत हई, एकदम धकात। एते त बंदा ही ना तरे तरवा, एथी तमवा ही दरबर होइ जाए, नाई त वहाँ तुरही देत लगी त। हाँ। हाँ, थाली धरे वाले हमार ये दांत थे त ना तरान, नाई त एकदम तवन हीरोइन मिली थो हम। अच्छा हाँ, अब इते एक बत्तन में मिल जाई थे एकदम धतात लागे। तारे दाढ़ी सेट कराए दे, पैसा ना दे, नाई त अरे बा, तब वो मिलाए जुलाए के एकदम हैंडसम देखात हई। लेकिन एक चीज हम बड़ा गलती तई दे, पटाक ते दाई अंदर तुरंत आई। थारे दवन देता यही हमें नदिरान दे। एतरे लिए हमें ए ते ताला तित्ता लदावत बा। ए हो, दुई थे लगाइब न त दादा थूतरे। हाँ, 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 नदर लादत हई, तनी तनी माइक दिखाई देता। करे माई, ई बताओ, जब जब देखुआर आवत हन, तब सब सरवा पगलाई कइ देत बाटे, हरदम फेल कइ देत हन। तोके का लागत, आज अही त पास कइ देही ओके? आजो कौनो बकचोदई कइ दे। हाँ, तैयार होत बा, देख ला कैसे तैयार होत, का ना करत। माई रे! या, आइत गा। एकदम तैयार होइ दे देत। हाँ, तैयार तो होइ गए है। हाँ। ऐसे बटन बंद कइ जात है? तो पादल है तो एकदम थीता में देते, एकदम अबिते त बत्तन लागत है, अबिते त बत्तन। अरे, ये करिखा लगाए के अबते क बत्तन लागत है। अरे, तो माई का दाने के तक ता बिदा लगाए। करिखा ना माई, टिक्का हौ, ताकि हमरे नजर न लागे। हाँ, लिया पोछ दे। ए, तू सही तही तका तू, लेकिन तित्ता ना हटाइब। हाँ, तित्ता हटाइबू तोते भैया मार होइ जाए। लिया, अच्छा, ये बहिया का मोरे है, ई बहिया का मोरे है, पगलई करत है ताई। जूता उता पहिरे है, किसे पगलई करे है, चप्पल चप्पल पहिर के? ए भैया, बदमनई आदमी ना एकदम सिंपल में रहत है, सिंपल में। तू पादल है ता? सिंपल ऐसे रह जात है। अरे राम। सिंपल में आई माई बाबू वाला दोपारी देता रे। का बताई, सोचत है एकर एतकी कैसे बियाह होइ जात। ई तो बाँह मोरे जान पर लड़ाई जात है। माई ते टेंशन दिल ले, हमार बियाह लंका तोत पे होई। लंका चोट पे होए, हाँ। हाँ, त या देखा। तानी तू ना जौन बाती पे बना देता हूँ, ले रे, बाँह मोरत है। मारत हूँ तो हाँ। आओ। बटनिया बंद कर दे कर। हाँ, भैया हो। का? अब ती तो है ना, भाई, भाई हो, भाई माई। हाँ, हमरे दुल्हन आए, मैं नित्य बान है। हाँ, हाँ। हाँ, तो माई रे, ये माई। हाँ बेटवा, कैसे तोहे दुल्हन आ जात ना, हमारा दुख दूर होत है, मार टेंशन खतम होइ जात। माई, वो पहले आए ना, ओते हम हैदराबाद ले जाब घुमावे हनीमून। देखो, बंदे यहाँ होत पगला के। बचपन से सपना रहा अपने मेहरारू ते हैदराबाद हनीमून, बस, हाँ। शिमला हनीमून। बंदे यहाँ हो, समझ लिया होगे पगला। रात रात ले जाब। अच्छा। हाँ। तहूँ कबहूँ गा है हैदराबाद? माई देवी पैता ना तो दाबई तरफ। हाँ। तोहन तो पता न ता तरफ दस ताई ना तय पावत है। हाँ दीदा। मिल जाओ, हम इतना नीत सदा रहे, तोहन तो बिगाड़ देता है, हाँ। निक के सजा रहन, इतना निक के कपड़ा पहिरे हन, सब कपड़ा के सोर धोई देहन, अटन बटन उल्टई पलटई कई के। माई भैया तू तो ना होता है, तू होता। हमारे ये ऐसे सही बा। फिर बाई मोर लेस, अरे कहे हम तो लइया करत है ताए। ए माई, टेंशन दे ले, अब तो तैयारी करे उनके। अच्छा, चल। बैठे भी तो तैयारी करे चलता ही। सोझे बहिया कर। अरे बहिन हमार दे, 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 इतना बहिन हमार परेशान बाटे, कैसे तोहार बियाह सेट होइ जात। तू पगलई करत है बेटवा, हम का बताई। ए माई, पतोह आए दे, पानी दे, रन्ना तोरे लगाए माई। हाँ बेटवा, हाँ। वह त हमहू सोचत है, कहिया ही हमार सपना पूर होए। हेंगुल लगाए माई तोके। तब लगाए तब। दाँत तो टूटतई बा धीरे धीरे। हाँ, तो पत्थरे खून थून दतुअन दे। हाँ। उतरू। तब वही बुढ़ौती अभी न झंखत है। हाँ। कैसे हमार बुढ़ौती मरे माई, हमें तपरा उपरा दूध पहनाए ना। तब रे। हाँ, तल। हम दादी तैयारी करे ना, बैठे भी जाओ ने तब ते। जो। तोने पता नहीं दिन हो, हमार बिया परब ई दिन तो हम फैशन में रहब, हम पूरा तैयारी करब। जो, अच्छा, जो। बिया हम परब दे दे माई, परे वाला बा, ठीक। ये ऐसे शांत रहत ना, बियाहवा तय होइ जात। जब शांत रहे तब ना, पगलाई कई दे। ई ना आए बात। हाँ, ना बोलत त ठीक रहा, ई बोले से माने ना। अरे बोले से मानत त होत त इतना शादी कर गड़बड़ात। नहीं, एतकी पारी बहकावई, बोले न पावई। चला ठीक। जइए शादी एकर तय होइ जाए, चला। ठीक। एके बोले जिन दिए, चला एके तनकी दाब लगावा। आज मेरे देथुआर आ रहे हैं, आज मेरे देथुआर आ रहे हैं। शादी होती दिल्ली में, शादी होती दिल्ली में, हनीमून मनेदा शिमला में। आज मेरे देथुआर आ रहे हैं, आज मेरे देथुआर आ रहे हैं। ई का करत है? अरे भैया, खुशी में तमदी नावत ता, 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 नहीं। खुशी है? हाँ। गोड़ साड़ी धोबन पे एकदम पगलाई करत है ताए। भैया देता हमें तू एकदम नर्वस तय देता। ये तो इतने तो हम तो माथ शादी फिरवा देता। तो बकचुदैया काहे करत है? ता तेरी बतावा। देते तब होते तरफ बोला। हाँ, तो सही से रहो एकदम। सोझे रहो, दावत तो है तो दे रहा है तो। आ तो दे। अरे, तो एकदम सही से रहो, ऐसे थोड़ी रह जात है। हाँ। एकदम आराम से रहो, सावधान से रहो अच्छा, एकदम। सावधान मुद्रा। हाँ, हाँ। करी ऐसे ही। जो। अरे, करी देखे आई जाई तब ऐसे ही करबे। नहीं माई, तो थूथी मारे माई दान ले ना, थमात ना दिया। जो ठीक बा, घरे में जब हमने बुलाई तब आए। त ऐसे थमधाई देवा तरा। हाँ, जा। दाई? जा। भैया, तनी ता तोहू ध्यान से देत है। एकदम बढ़िया से टेंशन जी ले खाली जो। तरे माई ते ते आवत है? लड़किया आवत ओकर भाभी। अच्छा, तल थी थो माई। हाँ। तै तेरे भाभी देत ली लेती है, त हम देतब। हाँ, जे देख ले। दाई। जा, जा। ठीक। भाई, कुर्सिया सीधा कर दे, जवन अब आवे वाला है रिश्तेदार लोग। लगाओ, लगाओ भैया, लगाओ, लगा दे, झाड़ देता है। तई पोछ पाछ दे। हमें दे। पोछ पाछ। आ, याद गए, बैठा, बैठा, बैठा। पाँव लगी अम्मा। खुश रहा, खुश रहा, बैठा। बैठे अम्मा। अरे भैया, हम तोका बूढ़ ठेठ देखाती का, हमका अम्मा कहत है, हाँ? अबे मतलब समझे ना, तब का होई? अरे तोहसे निक त हमार मनसेधू ह जवान, तू तो खुदे दादा नियर लागत है। इनकर भौजी है। अच्छा, अच्छा, भाभी है। ए भौजी, ये लड़का ना हो का? नाही रानी मोरी, त लागत है बियाह शादी करे वाला, इतना बड़ा पेट हम दबे तुरंते नइहर के चली जाए, देखत है कैसे तोन निकरी बा, हाड़ी इसका। चुप रहा। का बहनी, का कहत हौ? कहत है कि वो लड़कवा दिखाई दे तू, इहे लड़की है। अच्छा, बा। बैठत जा, पानी वानी लिया, पी उई लिया, तब आगे काम कर। पानी वानी पी के हमारे सब आगे कार्य। बैठा दादा, बैठा। अरे हे बहनी। का हो अम्मा? उ दादा ना आए हैं। हाँ। लड़कवा के बड़ा भाई हैं। अच्छा, अच्छा, बड़ भैया हैं। हाँ। अच्छा भैया, तू बैठा, बैठ जा तू। बैठत है, लेकिन तुम्हें बड़ा गलतफहमी होई, जौन हमें दादा बनावे लागू। अरे, तू हमका जब अम्मा बना सकेला, तो हमहू तो भौजी, ढेर टाइम का खराब कर दिया, सीधे कार्यक्रम आगे बढ़ावा, लड़किया बुलवावा। सही कहत हूँ। ए भैया। का? तब अपने छोट भाई के बुलावा, देख जाए। अरे, पानी वानी पीबू, इतना पियास के दिन हो गई है, वैसे तू पहले लड़के देख लेबू। ए बूढ़ा, खाली पूछते तिया, पानी वानी पीबू, लेके आऊ? भाई, पानी ले आओ। चल जाओ भैया। अच्छा, हम ले आई। जा। ई कौन सा अरे, खाली पूछत हियाँ, "पानी पी ले, पानी पी ले," लइहे तब न मनई पिए के जाके इनके घर में से लग पी। कहिए कि लइकिया बड़ी बात छूट बा, एकर जबान बड़ी फिसलत ह। तनी धीरे धीरे बोला करा। का कहत हईन बहिनी? अरे, ऐसे हन जनता, उ पढ़ी लिखी लइकी बाटी त ज्यादा बोलत हिन का? नाही, नाही, एकदम हमार ननद ना एकदम गूंग बस समझ ला, बस जब काम चलाऊ बोलत ह, ऐसे नाही बोलत, फालतू फालतू नाही बोलत। उ तो तोहे जानती है कितना बोले, कितना नहीं। चुप रह तू, सुनी बुढ़िया त बियाहो काट दे। अब कहत है ना, हमने ए मिठाई लियाल है, हम कहे मिठाइया ले लेत रखे रखे दहिया लग जाई, पता नहीं खाता जा कि नहीं खाता जा, यही से 2 किलो बतासा ले ले है। मन कही जब जब ना तब एका भे के पानी में अपन चूस चूस के कदिया खइहा जा। ला। चलो ठीक है। नाराज मत हो, मिठाई ना लाई ना, नाराज मत हो। नहीं, नहीं, ठीक है। बतासा खराब ना होत ना, यही से कटे ले ले। चल भैया। आराम चले, देखे बस गिरे जिन, पर्दो में बचाए के। धई दी तख्ता पे। भैया, तू दादा दिन बोला, हम अपने हिसाब से हैंडल तई लेब। ठीक। हर जगह हम दावत रहा था। ठीक बा, ठीक। हमें देते तरब, हम तरब। ठीक बा। हल्का आराम आराम से जाए। ठीक बा, ठीक बा। कोनो बात ना, कोनो बात ना, संस्कार इनके अंदर भरा है इतना, बहुत अच्छा है। बैठ जा, बैठ जा। भैया, भगवान करे तोहे बनाए रहे, दुर्गा माई तोके एकदम अच्छे से रखे रहे, जीव जांगर बनाए रहे। भैया बैठ जा, बैठा तू बैठ जा। और तहूँ चबाए उबाए ले। नहीं, नहीं, जे आए बाटे ओकर सेवा करा पहले थोड़ा। अच्छा, अच्छा। हाँ, दे, नहीं सबके दे। अरे तो उन्हें सब खिया का, हम ना खाब का? ए, का बहिनी? लड़कियों हमका पगलेट लागत बा का? नहीं बहिनी, ओका भूख उख लाग है, अपन खात हन, खाए ले। धइ दे, धइ दे ना, सब पानी पी ले। नहीं, हम खाए हैं, पानी पी ले हैं। माई मीठ बा, बतासा निक बा। पानी पीबा? मतलब तोहरे हाथ ना रहा, पकड़ ना सकत। चला जाए दा। ई लड़किया ना बहुत प्रेम करत सबसे। अच्छा, बहुत तबे संस्कारी लड़किया। तबे देखाई गेल लड़कियों को गोड़ धोए ले। हाँ। दुल्हन बहुत निक खोदे आई, बदले बैठी नित लागत है। कुछ कहत हन का? कुछ ना कहत हन, कहत हन पनिया बनिया पीनो सब पी लें। त पी ले बनिया ला। बगले दुल्हन बैठी बा। नहीं, कुल ना है, हला। अरे भैया, जौन तू समझत है ना, ऊ सन नाई बा, हमार बियाह भल बा, देखा सेनुर पहिले। ओते ता। तब वो तली। अरे लड़की। माई रे, लड़किया तात हमार बियाह बा, बदान थे, तब हमें तली, मंजूर बा। हाँ। नाही, हम लइकिया के भौजी हई। माई, तै हाथ हमरे बदले भैया बुलावे दे, हाथ, हाथ। ले ले, आओ रे। तै पीछे तल, पीछे तल। तो अरे थमदीम ना, भाई, ये जाता आवत तू तै। कुर्ती, का बा? कुर्ती लेता, कुर्ती लेता। का? बोला। ता तंचा थत यही बा। बोला। दुल्हन मत खोदे है हमें। दुल्हन बढ़िया बा? बहुत निक खोदे है। अच्छा। हाँ, ऐसे दुल्हन हमें पसंद है। अच्छा। का रे भौजी? का बहिनी? लड़कियो पागल हो का? नाही बहिनी, बड़ी संस्कारी बड़ी संस्कारी हो। देखा ते तोरे ऊपर लाइन मारत है का, ओकर एज ना समझ में आवता है कि हमारे से कैसे शादी होई, कैसे ना होए। तार शादी भा हो तब? अरे, कंफ्यूज ना, ध्यान देले उ सेनुर पे, मंगलसूत्र पे, यही से सोचत है कि मैं कंफ्यूज ना, हमका लगा पागल हो। अरे पगलवा से ऐसे नाहीं कही जात, कोई के घरे आई के कोई के लइका का बुराई कही जात है। कही त ज्यादा टीम टाम ना करे, जल्दी से बातचीत करें, जल्दी से चला, हियाँ बैठी है, जैसे लागत बा आ गया है। कहा थी, कहा थी बहिनी? का कुछ लड़की कहा था इनका? नाही अम्मा, यह कहा थी कि लड़कवा के कह दा कि तनकी हमका चिन्ह लेन, तो हर लड़कवा सोचत है, थोड़ा कंफ्यूज है लगा था। बता दे कि लड़किया यह बा। हाँ, हाँ, बताओ। हाँ, अब बातचीत कर लाए अपन। ठीक है, ठीक। हाँ। ए भैया, अपन दुल्हनिया चीन्ह ले, बातचीत कर ले। हे? अरे माई, ताई ता बतावत है, हम अपन दुल्हन तीन बाई एकदम, हमरे बदले बैठी में लाइत मारत हम ना देखत हई। भौजी हो, ऐसे जिन कहा। नहीं माई, हमें ये पसंद आओ। ऐसे ना कहा। फालतू नहीं बतवात रहा, हमें ये पसंद आओ। नहीं, नहीं, ऐसे ये मोटकी ना पसंद है माई हमें। ऐसे पसंद ना कही जाए। ओ ता दाल देख फूलती नाई बा, फूलती वाली लेती हमें न ताए। ओकर नाम गलवा दे, फुलकी ना फुला बा। अरे भैया, ऐसे जिन का। नहीं, नहीं, माई, हमें नहीं तो बियहवो न हो, ऐसे जिन बोल। तबरी बिया तेरे भी तारे मार। हमें ये पसंद है, माई पसंद है। नहीं, नहीं। ते तम भैया बतिया, बतिया, अच्छा, बतिया। देखा था का कहा उल्टा पलटा। भैया हो। का? दवन बदलिए बैठे भी ये दुल्हनिया हमारा ना। नाही। जौन ओकरे बगलिया बैठी बा, ऊ हौ। अरे, ऊ मोटकी भैंसिया हतिया। अरे, तो फालतू काहे बोलत है? ओके, ले जा, बिना टेलर था, टेलर। फालतू जिन बोल, गए हौ। टट्टी में लाद के ले जाए परे भैया, बड़ी मोट बा, हाईवी बा। मोट, मोट ना, मनई ना होते न। होते हमने तमार भाई भैया। हमार बियाह ना होता ले, लेकिन ऊ मोटी बियाह न तरब। काहे ना करबे? बड़ी हाईवी बा, डेंजरस हौ, चाहे ना समझता तू। काहे तै ना समझत है सारे? उ जौन लड़किया हो, ओकर भौजाई हो, पांच लड़किया के महतारी हो। त सोझे काहन रहते? त तहत माई तहत, तत तामने तत। ले हट जा। भैया हो। का? त थी तो तब तू तहत, तब वही मत्ती अब लाइन मारत है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन लाइन फाइन उल्टा सीधा जिन बोल। हाँ। तुको शादी करे के बा ना? दी तो, दी तो। हाँ। तनिक तो दे। मन तात है। अरे। अरे तो कौनो जरूरी बात है भाई ना? दा हमार मन ताता। हमरे नता आई बा। रोतम तमार तद्दी बेतार हो जाई। फालतू काहे बोलत है? तू फालतू है। तू फालतू है। दा मनई ना दा। अरे, अरे, अरे। तो हमरे कर पकड़त है। ये भौजी, कैसे ऐसे ठोकत बा? सुरती उरती मांगत बा का? अरे पगलू, चुप रह तू ना। अबे पूछ के बतावत है कि पूछ के बताती, हमका लागत बा सुरती मांगत बा, ओकरे सुरती के नशा सवार हो। तू पहिले ही जान जालू कि कवन चिकन नशा बा, कवन चिकन ना। पता नहीं का करे बदे दोनों मिला लड़त बाजत हैं, त देख लेते हैं ना, पूछा पूछ देखा ले। सामने न एकदम बाजत हैं, जैसे लागत एकदम पगले हैं का। अच्छा, ज्यादा चुप रहा, अब पूछ लेते हैं हम। पूछ। कहो, हे भैया, का हो? कैसन तोहार भैवा ऐसे ऐसे करत हन? सुरती खाना का? कुछ ना, एकरे हथवा में खजुली होत, उहे खजुआवत है। ना मता। अरे, कौ मांगत हैं? उहे खजुआत, उहे बतावत है। अच्छा, मलहम मांगत हैं? मलहम ना, खजुआत, खजुआवत कहत है। अच्छा, तब खइहैं का? खाहू के इशारा करत हैं। खाए के ना, वैसे खजुआत बा, वैसे बतावत है। अच्छा, दवाई खाए कहत हैं, दवाई वाई लिया लो बा, खजुआत होई तो। हाँ, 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 सही समझ। हाँ, तो ट्यूब लिया ला ना, लगाए देबा, आराम हो जाए। ठीक बा, ठीक बा, हाँ। हमरे बिटियो खजुआत उजुआत रहा तो मलहम मंगाए रहे मजेगारा। ए! इनके थोड़ा से ध्यान का। ना, ये एकदम सही बात है, थोड़ा शांत स्वभाव का हुए ना, थोड़ा पढ़े लिखे थोड़ा कम बाटे, हिक नाते थोड़ा बकलोलई कह देते कागजात। अरे, तो बकलोई, तो बकलोई। हे भौजी, हम बियाह न करब, लड़के पागल है, सुरतियो खात है। अरे पगलो, सठिया गल हो का? ऐसन लइका तोके ना चांदो पे गए ना मिली। इतना बढ़िया लड़का बा, सुरती ना खाला पगलो। तो? ओकर हथवा खजुआत हुआ, खजुआवत है ऐसे ऐसे कई के। और सुना हे, इतना बढ़िया घर दुआर बा, बढ़िया से रखी, और बहुत संस्कारी। देखा, यहाँ तक तोहार गोड़ धइ लेलस ह। हाँ, ई तो हौ। तनकी मनकी हाथ होत एकर एहर ओहर चले, जनते हो आजकल लड़का है, हाथ होत चलबे करी, तो वहू के चल जात है, कंफ्यूज बा ना। तनकी लड़ाइयो कइ लेत बहिनी। अरे बहिनी, तनकी लड़का है, लड़पना देखाइ देत है। चला फिर, तोहका पसंद है, कौनो बात ना है। कैसन? दोस्तन के का देखाई? शांत, फालतू ना, बहुत मारा बाबा है ना। दोस्तन के अपने भैया तुलिन के ना फेसबुक पे फ्रेंड तरफ। हाँ, तो सच्ची सेट हो जाए तो हम फोटो दबा दे तोके। अच्छा, हाँ। पक्का ना? पक्का। ठीक था। शांत रहो। भैया, बततवा नितवा दिरा। अरे, काहे ते पगलैया करत ए है? भैया, इत्ते या दिरा। मीत बा भैया। पगलाई जिन कर। अरे हाँ, हम खाली ए भौजी, हम बियाह उआह ना करब, चला उठा। अरे बहिनी, बैठा। काहे तू से भागी अरे जात है? देखत ये एकदम पगला है, देखत ये उठा उठा खात बा। अरे पगलो, धरती माई का ना इज्जत करत बा, अन्न का अपमान ना होके यही से उठा उठा खात बा। इतना संस्कारी बा, कुछ बिगड़े नाई देही। हाँ, सही कहत है। अच्छा, देखा? अच्छा, ई बताओ, चल लड़का पास बा ना? हमके तो एकदम भैया एकदम पास बा, एकदम सुपर बा, एकदम हैंडसम बा। चला, ठीक बा। ए, उनका भाभी हऊ? हाँ, हाँ। तनता हम लईती तो बात करे तारे, तू हमरे पाए तो हम तोरे पे तलत आई। कौन चीज? मतलब तू हमरे पाए तो हम तोरे पे तलत आई। अच्छा, मतलब कुर्सिया। कुर्सिया तेन तकी। अच्छा, हाँ। समझ गए, कुर्सिया। हम कहे कुछ औरो। नहीं। घबरा मत। 2 मिनट बतियावे दे। आवा भैया, पे बैठा। तहे दवाई ले, दवाई वाले दिन दवाई ना लाया। कुर्सी चालू हो जाए। अरे! ता, ता। का पगलैया करत है? ते त, अब मैं तमदावत रहा, अपने ते त बोलता। ती त आवा, तू आवा। तोरे खुजली भला का? कहले होते त हमरा के खुजली के दवाई लियाल होई। अरे भैया देखो। तू ओए वाली बात दी है भाऊ। मेहलालू। थलैती पताए दे, वही त याद आवा। काला का वो जानत है ता? हमार मदाद तुरावत हइन, ता तन दियब दानत ता। नहीं, अरे हम सोचन कैसे तू बोलता, वैसे बोले ज्यादा समझ गया। मतलब वो नुहू तो तुलाल चाहत हैं, जैसे तू ततलात है, ऐसे। और नाक मुने हैं। त हम ई कहत रहे। का? ती तोहे हम पसंद हई? हे भौजी। का? तनी हरिया आवा। बोला। लड़कवा तुतरात, हम बियाह ना करब। पगला गेलू, इतना धन दौलत बा, एकरे 25 बीघा खेत बा, इतना बड़ा फैक्ट्री चलल है। अही देखा, बंगला में जवन बैठी हऊ ना, बहुत बढ़िया बा। तुतलाते रहा तन्नी मनी, तुतलाए से का होला? कैला बियाह। हाँ, ठीक है, ठाक है। हम आऊ तू एकदम न वेरी गुड पसंद हऊ, एकदम मतलब नित्य पसंद हऊ। हम तो इंग्लिश मीडियम में पढ़े हई, आ तू? नाही, हम पढ़े ओढ़े ना आई ज्यादा। तू ना पढ़े हऊ, तबे दनात रहू, तू अनपढ़ रहू। हाँ, तोरे एबीसीडी आवत है? नाही, हमरे एबीसीडी ना आवत। त यानी ते तोते हम हई। तथा दादा? नाही, कुछ ना आवत, ई का होत है? मतलब इत्ता था दादा मिलाए ते पूरा थनतेन बनत है। अच्छा। हाँ, हाँ। तब तू हमें पसंद, हम तुम्हें पसंद, हत्ता था इले। नाही, तोहे खा, तोहे खा, हम मीठा ज्यादा ना हाँ, खाई। तम दांत रहे तो पसंद ना। तू तो है ना पसंद हो, मैं पसंद। आजा कुल खा जेबा मिठाइया का। चलो, बस रख देना। हाँ, बिहान। अब देखा, कुल बात खत्म करत जा, अब बियाहे के दिन बार बतावा। सही कहते भैया, हमार देखा लड़का हम पसंद बीएससी करे ही। बीएससी, बीएससी तू ऊपर मारो। का करे हा तू? बीएससी तू ऊपर ता होत भैया, बीएससी तू ऊपर बताए दे, बता, तारे ताम बनाए दे, बोल। एमएससी। अच्छा, हाँ, एमएनई। अच्छा, ये बताइबे। एमएससी। अच्छा, अच्छा। फैक्ट्री। अरे, ये इनके का होत है? पागलो, इनके फैक्ट्री चलत हुआ बतावत है। हाँ, तो मतलब बीएससी इतनी हमरे फैक्ट्री ताते फेल हो। समझ दा। का बनत फैक्ट्रिया में तोहरे? हाँ। जूता चप्पल एक फैक्ट्री है। जूता चप्पल के? हाँ। हम तो सुने रहे सुरती उरती बनत है, मसाला वसाला। ना। अच्छा बताओ, जल्दी से बताओ, दिन बार कब धरत जात है? दिन बार कुल ठीक बा, लइका हमका पसंद बा। अब तू का करत है वैसे तू? तातारी, भैया बता, तातारी ता। फैक्ट्रिया मैनेजर हैं। हाँ, कुत्ता उत्ता हमरे फैक्ट्रिया में यार बहुत नाता तन तुरिंद मारी था। ओकर मनीदर है। हाँ, बहुत कुत्ता उत्ता आवत है। लेटरिंग उठावत हो बे। लेटरिंग तो डेली उठावे परत है। कुल मिला जुला के मैनेजर बनाए हैं ना मैं। हाँ, ये पगलू। पूरा इंग्लिश वाला है, उन्हन समझ रहा सोना चांदी हग्गा ततबू? उठावत है। ततबू? नहीं। मतलब हमार तोहार जोड़ी मैच ना तरत बता। नहीं, नहीं, मैच तरे, मैच तरे। हमें मीठा बहुत पसंद हो। वैसे तोहार का नाम हो? नाम तुल ताले हमें पतला पतला तहात हैं, लेकिन भैया पूछ ले। भैया, हमार नाम का हो? पचोखर। धान धोसर। का? दरबर बताई देता। भैया फिर, भैया का हो? पचोखर। हाँ, मतलब पाँच हाथे क दाँत ना हमार ना तो पचोखर कहत हैं। हाँ, तनी सेटिंग कराई दें, बराबर हो जाए। चलो तो हम तोरे लिए तो हम फिट बैठे अब। हाँ, हाँ। और हमरे ननद का नाम है परी। तनका चाट ला। तो मीठा ईठा पसंद ना होता, तातत ना हो। नहीं, नहीं, हम चाट चाटीला। ताला थी, चाट ताटेलू? हाँ, मतलब चाट, चाट समोसा। अच्छा, तब तो ठीक बा। हम अपने दुल्हनियो तात लियाई। तब तू मिलाए दुलाए थादी थे? हाँ, शादी सेट, हमारे तरफ से। तो भौजी अंतर बता दे, थादी थेत बा कुल। हाँ, हाँ, हमहू के पसंद बाटा तू, हमरे ननद बदे ठीक बाटा। चला ठीक, तब चलत दाबू? हाँ, चला फोन करके बता दे दिन बारी, ठीक है? ठीक। इनके माई बोलावा, सेट कैला बहिने का बार बार फोन। बोलावा अपने माई के तनी। माई आ रे। आ ये बहिनी, तोहे पसंद बा हमार लड़किया ना? हाँ, देखा है अम्मा, तोहार लड़का पसंद बा हमका। अच्छा। और हमार ननद देखा है, लड़को के पसंद बा। अच्छा, अच्छा, अच्छा। और शादी बियाह देखा सेट कैला तू अपन। माई रे। ठीक है, हाँ। भौजइया बड़ी निक बिंदी लगाए बा। हाँ, तो बहिनी, हाँ। मजाक करत हन। हाँ, समझत है, हाँ, हाँ। सरहज होए वाली है, तो मजाक करबे करी। जानबे करत है। तब। तो कहत है डेट बतावा। डेट यह सोचत है 4-5 के कह दा। ठीक हो, ठीक हो। ठीक बा? हाँ, हाँ। चलो, ठीक बा। और एक बात तुम्हें बताई देई, अगर हमार दाँत तनी थेत होई जाए, तो अब ते बर्तन ला दीत हम। और तुम्हें तो तोरिया राय बनाई देब। हे नंदोई, अबे बियाह त ना भइल बा, तबो नंदोई कह देत है, हाँ। खुश मत होखा। अच्छा। अगर तू अभिषेक बच्चन लगबा ना, तो हमरो ननद जवन है ना, ऐश्वर्या राय से कम ना है। वो तो हम बनाई ना। अच्छा। हाँ, तला। तो तलत दाई। हाँ, हम जात हई। तू कहाँ चलबा? तू अपने घरे रह, हम जात हई। खुश रह, खुश रह, भगवान तोका बनाए रहे अच्छे से। चला, चला। हे। शादी होई तब मिली हा। अच्छा। हाँ, बहिना, चला बहिनी अब। अरे मोरी माई रे, एकदम सही सेठिया बा। थन ततार हमार सब को बुरा दिन मानू। नहीं, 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 बुरा काहे मानू? तला, प्रणाम। प्रणाम। चल। भौजी रे, का हो? हम हुआँ त कुछ नाहीं बोलेन, लेकिन हम बियाह ना करब। लड़किया हमका लागत थोड़ बहुत पागल हो, ओकर दिमाग थोड़ बहुत कम काम करत है। पागल हंसले, तू ही पागल हो। लड़का अगर तनी मनी हइये बा पागल सागल, बाकी ना जानत हो कि प्रॉपर्टी कितना बा, कितना ओकरे धन दौलत बा। नहीं देखत हो, अगर ऊ पागल रही ना, तो तू दबाई के रख सकेलू। अगर ऊ निक निकल गल ना, तो तोहका हमेशा पदियाए रही, काम ऊ काम, पागल तोहका बनाई देही। अरे हाँ भौजी, ई तो हम दिमकवे ना लगाएन। उहे तो कहत है कि ऐसे दिमाग लगाओ, भले तनकी से दिमाग से पैदल है त का से, ओके चाहबू तो हमेशा अपने मुट्ठी में लेहे रहबू। तबे बताएन ना कि हम पढ़े लिखे, चैटिंग वैटिंग करब, पढ़ो ना पाए। और का, अगर दूसरे से चलते तबो ना समझ पाई। हाँ, सही कहती है, चला। बाकी उतने चलाओ, हमरे घरे ओढ़न नहीं आवे। अरे एकदम तू टेंशन न ला, वही से बियाह करब हम, पगले से। ओके देख के नाहीं तोहार बियाह करत, ओकर घर दुआर धन दौलत देख के, चाहे जितना उड़ैबू पैसा कौड़ी कुल चीज वहू देहे रहबे। अरे रानी मोरी मलकिन बन जाबू। अब वही लालच में तो करत ही बियाह कि तनी मनी हमहू के मिल जाए। अरे मिलवे करे, टेंशन काहे लेती है, चला। तब ठीक है ना, राजी हो ना? हाँ, हम राजी है हो। माई रे, हाँ भैया। एथे दाना दाई दी। हाँ, गावा। बहालो फूल बलछाओ, मेला महबूब आया है। बहालो फूल बलछाओ मेरा। तली अपने मेहरारू लदे। अरे दाम रे दाम। ए, मुआ तोल। घूंघटवा उठावा। पागल है, तारे अपने हाथ से उठाओ। नाई पति घूंघट उठावत हैं। मार दे मुँह हुआ तार फूट जाए। इतनी आलती हऊ तू, दूधन ना उठाए पावत हऊ, बिहान खाना पानी ताऊ तू बनैबू, उठाओ। उठाओ, बनई ना, उठाओ। तू एकदम से पगले अहा का? तय पागल हई, हम थरेथ हई, थरेथ। देखा तई कितना सारा। हाँ, ले, गिफ्ट हौ तोर, गिफ्ट, गिफ्ट। अरे हाँ, बड़ा अच्छा गिफ्ट लेके आया। हाँ। सुंदर बाई। सुंदर तो बतबई तरा, हमरे इतना सुंदर थोड़ी बा। हम जितना सुंदर है देत। ना, इतना सुंदर ना हो, लेकिन सुंदर थोड़ी होए। सारे गंदी आदत सिखावत है हमें। गंदी आदत सिखावत है। गंदी आदत ना हो, ई शादी बाद सब नॉर्मल होत है। नॉर्मल होता है? तार माई तो वहाँ बताई, गंदी आदत सिखावत हमें। अरे पगलऊ नहीं के, ई माई से ना बतावा जाता है। तातन तित तित। बचपन में हमार माई हमें सिखायत, बेटवा अच्छी राय पे तले। आज अच्छी राय पे तला है, तब यहाँ तक पहुँचा है। अब हमें सिखावत है गंदी आदत। अरे, तित तित। अरे बियाह के बाद होत है। का होत? बियाह बाद का होत है? का? का होत बियाह के बाद? तू त ना होत। मेहरारू जावत, खाना बनावत, खियावत है। हमहू खाना बनाओ त खियाओ। आय? हाँ। ऐसे होत का? और कैसे होत? हमें सिखावत है, तित, तित। तोर माई ये तो सिखाए है ता। दाई एकदम गंदी राय सिखाए, पराई दे, दमा देते। अरे, ये सब होत है। मार दे, मर जाबे भाई। अरे, ये सब कुछ ना होत है। उठ, उठ। अरे, प्रधान है, तारे दम दम दिया तो पिता होता है मैं। माई तो भाई 100% पूरा। माई से ना बतावा जात का अरे, मेरे माई, माई। हम सीधा साधा लइका आई। तनी तम तू दिराई ता ते हमें पूरा बेकार करे दादा तारे। हमार खानदान में ऐसन तो ना करे बात ते जैसे ते हमें तरवावे चाहत है। बिना खानदान में करेन तू पैदा हो गया का? अरे मुझे मैया, मैया, थमैया है तो होबे तेरे। ये दुई ताल दूध देबे दमन होए, होए। ई तू होत ना तय, दिमाग दिन थमे थात तुल होत है। थमे थाल का? थमे थात तुल होत है। थमे थात तुल होत है। हाँ, समझ दे। समझ ना गए, समझ ये हो। अरे, मेरी मैया, मैं भागे परे का रे? कहाँ भगबा? तो पे हम बतियाए आई निक निक बात ने। हाँ, निक निक बात बतियावा। निक निक बात ते बतियाओ, लेकिन गंदी तो दिन तिताओ। निक निक बात बतियावा। हाँ, बोल, हम तात है ना। हाँ। त हमरे दोरू पानी नहीं बे, कुकुरे के हमरे खियाइबे खाना। और? हाँ, और हमार गोद दबइबे। और? और का बताए? तबेले, तबेले हमें दिक्कत होत है, त उहे थाल में करबे। का दिक्कत होत है? दवन होत है, देते न तबेरवा। अच्छा। हाँ। चलो, अब ठीक। पीत हो, त मैं दादा होत तल थोई जाए। ऐसे? हाँ, त उठे थे। पल्ला नहीं था। अच्छा, ठीक मुँह है। मार तर बना तो। ठीक है, चलो। सोई दो। लागत ना बिगड़ सोइन के सही होए का। तो, तो। अरे, इतना तेज गर्मी होत है, ता थता दाता है। तो का करी? अब तो बहुत थता था, लेकिन बीते में रहता, बीते में, ते बीते में ही रहे। हमार माई अउ बहिन इतना हमें तिताए हैं कि केहू के बहिन बिटिया में नजर ना डालता त लेकिन समझदारी ना अरे, तोर मेहरारू हई। केहू त माई बहिन बिटिया है ना है। जा, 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 सो तू भाई, जा। तो यूं तम दूर रहा, यूं धर्मी तो रहता है। नदीगाड़ू नहीं तो पगले से हमार बियाह करा देना एकदम से लाइक बतावा। ऐसे क्यों सोवत आज सरवा नई नई शादी कई का आई हम। चल, ये ठीक बा। का गंधात ह? अरे मोरे माई। ए! बतावा, एक दिन हमार पेट टूटि गे, ई हमसे इतना बड़ा नफरत करत बा। दवन के हम रात दिन बताए रहे, सबेरे हमरे साथे अइतन हो तो तोके सॉल्व करे के परे, लेकिन बात दे। और हमरे साथे ई तीसौ दिन होत, हमरा थइये ना, तो तैथे ई दूर तरे। चला देखी तहाँ भात दई। चला वदे अपन थाप थूप तरी। कहो बूढ़ा, तोहरे बेटवा के बचपन वाली आदत गए ना, वही बेटे फगे मुते हैं। नाही दुल्हन। नाही का, चलो देखाई। पगले रही तो का हमका फंसाई दू। तले माई, ई तोरे लते भाई आए, हैं? हमार लड़का ऐसा ना हो। ऐसा ना होता है लड़का। ए, तले, तले ते, ए, तले। गंदा हाथ अच्छी है, मेरे लगे ना बैठो। तले। माई रे, हाँ। बदलता है, काय रे, बदल दे आई। हम ई दोनों मिले कंप्रोमाइज तय गीत ना। दवन एके दिक्कत होई, हम समझ लेई। दवन हमें दिक्कत होई, ई समझ लेई। और का, सही कहत है। सही कहत है? हाँ। का समझबे हमार तू? देता, एक थारी हम धोई देई, ई हमार धोई देई। पति पत्नी यही ते मत आब माई। और का? ये तो थारी ओरी हम धोई देवत ओकरे तरे आई है, उहे जवन करे को। अरे बूढ़ा, जे तुका पता रहा तार बेटवा पागल है, उसका बियाहवा क्यों है? माई, तन तो पागल ना आई। तनिको पागल ना माई, एक बात तो ते और हम बतावा वाले, बताई दी। माई रे, ये दादा रे, तेरा और हम बतावत है तुन। ई बहुत ना। चुप। ना, हम ना बर्दाश्त नहीं करब तोरे हाथे। ते चाहे तवन तैने माई बताई। माई, ई अरे। हमने अच्छा, हम समझ गए, धंधा बात होत है। लाइन पाई दे ना। आ तू थोड़ा उत बोलबा, मारब तो है। हमका मरबे? मारब ने। अरे नदी गड़े, हम तोरे रहबे नहीं करब, हम तोरे रहबे नहीं करब रे। अच्छा, थई बात रही हो तो माई लते बतावे न देते। अरे सही बात, तू बात ना बताई जा सबका। अच्छा, ना हम माई बताई। काहे माई बताओगे? दवन नीत नीत बात हो तो तुल माई जानता था तीन। हाँ, माई रे, जब हम बेटे बेटे लेटरिन कही थे अम्मा। आपन गलती छुपावत है तैं। का छुपावत ही? अम्मा से माई बताई। अरे माई, एकदम बकलोला में एकरा रहबे, एकरा बूढ़ा तार बेटवा, और तू, ई मारा जा, हमसे ना मतलब, हम जात ही। राम राम। नाही दुल्हन, नाही। हमार का पेट टूटा, मेहरारुओ टूटी। हाथ धोई दे, मेहरारू तला देते। ला, भाग गए मेहरारू। बात है माई। भाग गए। बात है माई, तौनो गलती ना करे रहे माई, वो खाली पेट टूटा रहा हमार, वो तो डेली आदत है, जानते हैं। कैसे, कैसे तोहर बियाह के रहे हैं? हाँ। तू पगलाई फिर कही गया। माई, तू ना पगलाई दे रहे, वो पगलाई देत रही। अब मैं, माई, ता बताई दाए दे। अब मैं ना, बहुत गंदी रही रे। हाँ, बेदे में रही ना, मैं इते तरत रही, तात रही, तित, तित। अरे नदी के गाड़ू, तू पागल न रहा होता ना, मेहरारू जाबे न करत। तोहरे लिख में त भलाई करत रही, तू समझी नाहीं पाया, तब भागी गई। भलाई करत रही? हाँ। ए माई, ए बियाह अवतर, हम समझ दे, समझ दे माई, तर तो दाए दे। बतावा। 10 अगुवाई में एक बियाह कैसे उभा, उहो छोड़ छाड़ के भागे करे करतबे पे। अब हम का करी? हमार बहिन अगुवाई करावत करावत, बियाह करावत करावत, उहो थक गई, छोड़ बहाई दे। अब के कराए? अब ना केहू कराए, वैसे ही रहा।